ओ फैशनदार दुलहिन उतरे जब कार से, सखिया सब देखन आवे बड़े ही प्यार से। ओ फैशनदार दुलहिन उतरे जब कार से, सखिया सब देखन आवे दुलहिन के प्यार से। एक तरफ से सासू आवे और एक तरफ से मम्मी। अरे एक तरफ से सासू आवे, एक तरफ से मम्मी। सासू जल जाए उनकी मम्मी को देख के। सासू जल जाए उनकी मम्मी को देख के। देख के। चला दुलहिन, चला, चला घर में। अब ज्यादा देर तक खड़ी ना रहा बाहरे। हाँ जिज्जी, हाँ जिज्जी, ले जा जल्दी से, अपने पतोहिया ले जा घर में जल्दी से, नहीं कहूँ नजर उजर लागी जाई। अब बहिनी तोहरे सब गजब हियो, काहे बोली बोलत हो ऐसन मेरे? हाँ? बिहान आए देख जाए हमरे दुलहिनिया के, काम करी तो देखाइबे नहीं करब तोहरे सबके। ये काकी, बिहान का हम आजे देखब। अच्छा चला बिट्टी, चला घर में चला, आजे सबके हम देखाई अपना दुलहिनिया के, चला। चला, कौनो हमार पतोहिया कानी खोत रही का कहूँ? हाँ, कि तोहर सबके देखाई नहीं हम। इतना सुंदर, इतना सुंदर पतोह लाए हैं ना, कितना सुंदर गंवा भरन केहू पतोह आई हुई। अरे काकी, तब तो जल्दी से चला देखावा। जौन बड़ी बड़ी आँख बा, जैसे हिरनी के आँख। आ जौन गोरहर गोरहर गाल बा, जैसे लागल टमाटर लाल लाल। हमार पतोह इतनी सुंदर बा बहिनी कि आपन गाँव में नाई, पूरे जिलवा में इतनी सुंदर दुलहिन नाई है। कहूँ हेरले नाई पइबू, दिया लइके हेरबू तो नाई पइबू। हाँ? चला दुलहिन, चला भीतरे चला। चला भैया, बियाह तो कराई दिहन। अब बूढ़ा माई तो कहे इनके दान दहेज लेबे नहीं करब। भैया, एक ट्रक सामान बा और ऊपर से 10 लाख रुपया मांगे रहे ना, 8 लाख भैया, लेकिन अपने खुशी से 10 लाख दे दिए हैं। अब भैया, पल्सर गाड़ी मिल गया है, लई चलते बढ़िया ऐश से चलाइब, अपन घर बनवा लेब खूब बढ़ियन के, और खूब ऐश से जियब अपन, और खाब बढ़ियन से। यह जान लो भैया, एक के बियाह में तो हमार किस्मत पलट गई, एकदम चमक ही गया। चला अब बड़की भौजी अपन दुलहिन संभारे और हम अपन घर संभारी चल के। अरे देखावा काकी, देखावा दुलहिनी, मुँहा तो देखावा। अरे बहिनी, देखावत हई, देखावत हई को। दुलहिन तो हम पाए हैं अपने मन के। हे, पाए हैं अपने मन के, अपने मन के किए तू राख्यो। ये तो देखो, देखाओ, हम तो जाइत है बाहरे, या हम देखाई नहीं पड़ब। अरे जीजी, काहे भैया रिसियात हैं? अरे बहिनी, नई नई शादी भा, शर्मात हैं। धीरे धीरे देखबो बहिनी, ये नहीं दुनो जनी एक होइ जइहैं, माई बेकार होइ जइहैं। हाँ जीजी, बतिया तो सही कहियो। अच्छा काकी, अब घुघुटवा उठाए के देखाई दे तू मुँहा। हाँ, हाँ बहिनी, रह जा, देखाई देत है, रह जा। उघार दे हो दुलहिन, उघार दे मुँहा, देख ले सब जनी। अरे ये हमारी मैया। अरे जीजी, तुहे का भई है? दुलहिनिया तो फुरे बड़ी सुंदरिया। अरे मोरे बापाई हो, इतना बड़ा धोखा हमरे साथ है। गोरहर के देखाई करी किस बियाह कइ दिए। का भय रे माई, का भय, काहे चिल्लात हते? अरे बेटउआ, कुल गड़बड़ होइ गया, कुल सब बंटाधार होइ गया। लड़की दूसर दिखा दीन, अब बियाह दूसरा से कइ दीन कुल। ई का ते कहत माई, हम कुछ समझे नाई। अरे भैया, ओ दिना जौन गोरहर की लड़की हम फिक्स कइके आए रहन बियाहवा, वैसा नाई बियाह कराए हैं। तब रे माई, तब कौने से कराए हैं आखिर में, कौने से? ये भैया, जौन पहले दिना देखे गवा गरस्सा वाले की, वैसे कराए हैं बियाहवा। अरे वाह रे माई वाह, हमार दुलहिनिया आई, हम जात है, यही लागे अपने दुलहिनिया से मिले जात है। अरे दुलहिन, तू ही हमके पसंदे रहियो, चलो अच्छा बा, तू इस बियाह होई गया हमार। हाँ झिनकू भैया, हाँ, दुलहिन तो एक नंबर के पाए हो। अरे हमार जानू। तोहका हैजा माई पकड़े, ये हमरे साथे इतना बड़ा धोखा होइ गया है, तार खुशी वाली सूझा है। अरे चुप रहो माई, चुप रहो, अपने मन के हम मेहरारू पाई गए, हम बहुत खुश हैं ना, अब तहूँ खुश होइ जा। चुप, चुप रह भैंसुर पुतऊ, चल हमरे साथे चल, चल ही लागे हम FIR करब, चल। अरे माई तो पगलान है, अब जौन होए के रहा तौन होइ गए, इन्हीं का अपन पतोह मानो और खुशी मनाए के रहो। एका काली कलूटी का अपने पतोह हम नहीं मानब, चल हमरे साथे FIR हम कराई, चल। अरे माई, काहे ते अन्याय के पैसा फूकत है, शांति से रहो अब। यानी कि अपन पतोह माना अपन। उच्छे निकालो दहिजर के पूते, चला था कि नाई तू? चल जल्दी से FIR करा, चल। ठीक बा माई, जब त नाई मनबे तब चल, लेकिन हम राखब या नहीं के, अब तो जौन होई तौन हम देख ही लेब। चल हैजा काटा, चल पहले चल, चल पहले हम फैसला करी, तब जौन होए खोई तौन होई, चल।